जवन हम नाई चाह रहन, वह कह दियो सरऊ, अब देखाई था अपन पावर हम तो। अरे तू जाओ, देखाई लियो। कलिहाँ गोहुआ अच्छा खासा काट के आयन, इतना खुश रहेन हम, इतना खुश रहेन हम कि पूछो ना कि अगुवानी काट दिहन। आज बिहान भरे में दवाई दियबै और गोहूँ भर दियब डेहरी मा और सब ताकत रह जाई मुँह कि फलनवा केतना जल्दी काट दी। लेकिन हम्मे का पता रहा दादा कि रतिया भरे में सुनामी आई जाई। अरे सुनामी कि इतना बुरा आन्ही पानी आवा दोस्त कि टिकुअरा जौन छोटवार छोटवार लाग रहा कुल निचवा झरि गए और गोहुआ जौन भीगा जौन अलग। गोहुआ तो हमार बचा नाई होई, भीग गवा होई पूरा गोहुआ हमार। अब कौने दुनिया में जाब दादा? हाँ, अब गोहुआ हमार बचा नाई होई। अगर ऊपर वाले दुइ चार दिन ऐसे अगर ना निकरे, ऐसे अगर आन्ही पानी रहा, तो गोहूँ हमार फिर से जामे लागी और बर्बाद होइ जाब। कोटेदार इहो नाहीं कहिहैं कि भैया आया हो, तोहार गोहुआ बर्बाद होइ गया है, तो हले 2 किलो ज्यादा लइ लियो, ना कहिहैं। जाई देखी गोहुआ हमार बचा नाई होई है, ऊपर वाले निकर जा तो तोहार बहुत बड़ा एहसान रहा। जैसे गोहुआ इतना जबर पैदा किहो रहा, वैसे निकर जा तो दुइ चार दिन गोहुआ दवाई ली, ओकरे बाद चाहे रतिया दिना बरस्यो, हम्मे कौनो तकलीफ नाई रही, निकर जाओ। अरे कलिहाँ सजवा काट के गए ना, पूरा डठवा हमार उड़ के हमरे पट्टीदरवा में यहाँ चला गवा है। लाव हाली हाली बटोर ली, न उ सार आई जाई ना तो कही कि हमार डठवा बटोरे लिए थे, हमार पूरा वही सारे में यहाँ चला गवा है। बटोर दिन सार आई तो बहुत बवाल करी, मजिया तो हइये है उ सार, हरदम में लड़ा करत है। हाँ, जब देखी तब सार चिल्लावा करी। ए हो गोभदरा सार, हमरी खेतवा में का करत है? देखी तो। अरे हे गोभदरा सारे, अरे हे गोभदरा सारे, त हमरे खेतवा में का उठा उठा कुल रखत है रे? का होई गे रे? सारे ने का हमरे खेतवा में के उठा उठा का अपने खेतवा में रखत है? सारे लेके रतिया में बेरिया चला है, पूरा हमार डठवा तोरे खेतवा में चला गवा है, तुम्हें नहीं देखात है? सार नहीं के तोरे खेतवा में कहाँ कहाँ गवा? देखो, कुल इन्हें तो रखा है। उड़ गवा है, सारे उड़, उड़, उड़ तोरे भैया गवा, या दे। अरे हे सारे हरामी, सार नहीं के कुल लइने रखा रहा, आ कुल गायब कर दिया। मार सार, अबे मूत मरबो। हमहू मारे भाग मरबो। सुने? तो उठा, उठा रखो। हमार का उठाओ? उठा, उठा। कल यहाँ काट के गए ना, इतना बड़ा बड़ा रहा, आज पूरा उड़ गया है तोरे खेतवा में कि हम पूरा बीन लेते हुए जाबे ना है। जाबे ना है? हाँ। सार जौन ढोए, जौन ढोए, अब हाँ। छुई लियो ना हमरे खेतवा में की। हाँ, तो का कह लेबे? मुन दे सार ही खेतवा में तुका। तो हम का ना, हमारे दम में ना है का? तोरे दम ना है? हाँ। तो देखे तो अब के उठाओ। हमहू खुद के मुन देबे तो अब के उठाओ, जौन पूरा लइने खाली कर दियो हमारा। हाँ, उठा देब, उठा देब, का कह लेबे? जवन हम नाई चाह रहन, वह कह दियो सरऊ, अब देखाई था अपन पावर हम तो। अरे तू जाओ, देखाई लियो। देखाई थे, देखाई थे। सार तू हमरे खेतवा में के डठवा तू उठा उठा अपने खेतवा में करे हो, आ तू पावर देखावे जात हो। ये लागे जाई थे प्रधान यहाँ। हाँ, तू जा प्रधान यहाँ, जाओ। आ तोहरे गाड़ी में ना डंडा करवा देन, पूरा अठवा ना ले लिहन तो कहो। अरे तू जाओ सार, अभी एक के फेर हाँ, पाए हो ना, जाए थे। तू उठा ले, छुई लियो ना। तो यही मेर मारब कि धर जाबे खेतवे में। जाए थे का कर ले, जाए थे। भाग सारे नहीं। सार चोरियो करी है, ऊपर से सीना चोरियो करी है, कहे कि जाई थे प्रधान से कह दी थे। देखे थे एक प्रधान काव कह लिए थे, बुला के लेके आओ प्रधान का। जाई देख ली, गोहुआ बिलाए तो गइबे किया। आज हमरे साथे बहुत गजब होई, हमार सार पट्टीदरवा हमें मार दी, बहुत हराम। गबोधर, ए, ए, रुको, का भाई? का हो गया पन्नी लाल भैया? काहे इतना बुरा चिल्लात जात हो, का भाई? अरे यार, हमार पट्टीदरवा सार हमें मार दी लात लइके। मारिसी? हाँ। बक। हाँ, वही। काहे? वही गोहुआ खती सार मारिसी यार, तनी भर। काटे रहे ना, वगैरह में चला गवा है। हाँ। तो हम बटोरा रहे, तो सार कहते हमार बटोर लियो। तो कैसे चला गए है? उड़ के चला गवा, और कैसे चला गवा? अच्छा, अनहिया चला रहा। अनहिया चला है, पनिया बरसा है पूरा। अरे, वह तो हमहू जात रहन देखे यार, गोहुआ हमार कुल बिलाई गए हुई। तो हाँ? जाओ दिए क्या भैया, हम जाते ही प्रधान यहाँ। प्रधान? अगर आप फैसला ना करिए तो न वोट वोट ना देबे। हाँ। हाँ, तुम्हें मार दी तो ना ओकरे हिम्मत रहा। हाँ, उ सार बहुत हरामी चलो तो हम गोहूँ देखे ना, चलो हमहू चलो तोरे संगरी चली थे। चलो ये लागे। हाँ, चलो ए ये बन्नी लाल भैया। हाँ? अरे हमार डठवा भैया, हमें दवाई दियो, जाने कौनो मेर कही के हमें दवाई अरे तहार डठवा तुम्हें मिल जाई, टेंशन ना लियो। देख काहे कि अबकी हमरे खाए भरे कुछ है ना, अगर ले ले सार तो वो चला जाए। अरे, अरे, ऐसा ना कहो यार, ये में ना कहो ना तो अब हमार करेजा फाट जाई। अच्छा। ठीक है, गोहूँ देखे जात रहन, हाँ, हाँ, लेकिन तहार मुकात बहुत अच्छा है। हाँ, हाँ। हाँ, एक मारा माई के चलो इंसाफ तहार कराई दी, तो कैसे नहीं करिए प्रधान इंसाफ। ठीक है। प्रधान जी, एक ठो काम रहा तूसे हो। का बे गिरधारी भाई? हमरे गउँवा के ट्रांसफार्मरवा उड़ गया है। हाँ। तो लइटिया ना आवत ही। हाँ। अरे रुको यार, करवाई तो ही लागे हम तोहरे लागे। बारे में आए रहे। लगाई थे विधायक के फोन। हेलो, नमस्ते विधायक जी। अरे, ऊ फोन ऐसे किए रहेन ना कि रतिया के आन्ही पानी बहुत बुरा आवा है, हाँ? तो ये हमरे ग्राम सभा के, ये गाँव के ट्रांसफार्मर उड़ गए रहा, तो तनी भर कराई देते, हाँ? बात कइ लियो पावर हाउसवा पर, देखो रखा हुई कराई दियो। ठीक है, नमस्ते विधायक जी। प्रधान जी नमस्कार। का कहिन प्रधान जी? नमस्कार भैया। कहिन कराई दिए भाई, सझवा से लेके सुबेरवा तक कराई दिए। अच्छा, ठीक है। का पन्नी? प्रधान जी नमस्ते। नमस्ते। अरे मारा गवा है। के मारा? एक पटीदरवा मारिस, और के मारी, और केकरे इतना हिम्मत है, कोई उंगली लगाई दी हमरे होते हुए। काहे? बस पटीदार हुए तो कुछ नहीं कही थे। अरे तो काहे मारा? काहे मारा गवा है, वो तो तू जानत हो। अरे हम कहाँ जाने, बतइबे तब मारा जाए, तनिक तनिक ओका कुअर मिल जाए तो मारे लागत है एका। पिछले सलिया मारित रहा, तब कहे रहो जाए दो भैया, अब की मारी तब बतायो। सब एक साल के अंदर तीन चक्कर चार मार चुका है का। आज प्रधान जी, गोड़वे गोड़वा मारिस ही। गोड़वे गोड़वा। तही बतवा ले, तही बतवा ले। अच्छा, तू ही बतवा ले। तो चुप रहो। हाँ। रात में आन्ही आए रहा। आई तो रहा। गेहूं फैलाए रहा काट के। हाँ। उड़ के ओकरे खेत में चला गए। खेतवा में उड़ गए रहा। चुप रहो। अच्छा, अच्छा। तही बतवा ले। ना, तू ही बतवा। उड़ गए रहा। तो गवा उठाए उठाए अपने खेते में रखत रहा। इतने में पहुंच गए बुधया। हाँ। एका वहीं लतियर लतियर मारिस, यो काव धमकी दिया थे मालूम है? काव? कि वहीं खोद के मून दिया तू है, अगर अबकी डठवा उठाई लियो तो। आपन डठवा उठाओ। बुलाओ फोनवा कह के प्रधान, ना तो बहुत बुरा पे होई जाई। वो उनके पटीदरवा का? हाँ। रुको, हम बुधई लगाई। हाँ, लगाओ, ई के हुए? ए यार, बगलिया वाले को तू नहीं जाने तो का? तुम्हें अपने मौजक सेवा करे चाहिए कि बगलिया वाले भैया अपने गांव प्रधान के लेके जाओ, तो इनके लगे का चाटे बार बार आओ। ए, अनरान रे, अपने ही मौजवा खुआ। हम तो ना, नहीं कहूँ देखे ना। तो ये अखिया फूटा पड़ा रहा था, बगलिया हमरे गाँव में कहर घरा है। अच्छा, तो सऊदी दुबई रहत हो भैया, ना जाने थे, हमें का पता। अच्छा, ठीक है प्रधान जी, तो हम जाते हैं, नमस्कार। ठीक है, नमस्कार गिरधारी, जाओ। जाओ, जाओ। वही गाँव में तो ज्यादा पॉलिसी करा, तो ये गाँव में ना है वोट है तोहार। अरे यार पन्नी भाई, काहे तू इतना हमरे गाँव में चिल्ला है बाहर? वो क्या लगवाई देते? रुक जा, एक मैटर सोल्व होई। हाँ, चलो कुल पहले ना है हम कहीं। ना, पहले एकर सोल्व करो, मारा गए, पहले मार खा, मारा गए, दवाई दे। रुको, हम फोन लगाई। हेलो, बुधई, तो तनी बा मैं लगाओ तो काम है, आओ यहीं तब बतवाओ। हाँ, आओ, जल्दी आओ, तुरंत। आवत है। हाँ। हाँ? आवत है। प्रधान जी, ओका मारे खा। के का? वही के। अब भैया आई, का भय, का नहीं, जब उहुक सुनब, तारो सुनब, तब हम फैसला। मारे खा, हमार जनता क हम नाहीं मार पाई भैया। तुहैं नाहीं मारे तोहरो लिए उतना पीरा है, वो तुहैं नाहीं मारे खा यार, तुहैं नाहीं मारे खा। हम मारे। ई मारी। हाँ, तो देखो पहले देखइ दियो, बात करइ दियो, ओकरे बादे होई। हाँ, ई मारी। ना कि तू मारो हमरे सामने, हम देखी। नहीं, नहीं। हाँ। या तो ई मारी, या तो फिर गोहुआ लेके आए के एकरे खेते में जितना कुल रखा है, एकर गोहूँ उड़ के गए है, प्रधान जी, दिया है। इतना तत्काल बुलाए हो, कौन काम है? अरे बैठो यार। हम नाहीं बोला कुछ, तू ही बतवाओ। हम बतवाए थे, चुप रहो। का गए तो ये लगा चुप रहो, ते चुप रहो। ए प्रधान जी। हैं? ना जल्दी में बुला ले आओ यार, देखा तो यार, ये सार रहा, ये सार रहा। पहले तो अपन जबान तू सही बात करो, हाँ, गलत बात हमरे सामने कियो ना, गलत चूतिया दिखाई थे हम, हमें समझ में ओ भाई, पटीदार में प्रधान, तू उसे पहले बात करो, पारा हमार गरमान जात है, जल्दी उसे पहले बात करो। अरे यार, पन्नी भाई, तू चुप रहते हो यार, तू तो हमसे ज्यादा तू ही बुझ लियो, तू ही बतवा लियो, बतवा लियो। हमार जजमान, वो मार खाई, वो मार खाई, पहले मार खाई थी, ठीक है, इतना ज्यादा ना हो फॉर्म में। अरे यार, तू मारा ज्यादा तब तोरे समझ में आवत। वकर लदे उठ रे, खड़ा हो। हाँ, हाँ। चुतरवा देखाओ सारे। लाल बाबा है, वही लठे लठे मैं, तुहे का पता ए, प्रधान? ए, बदतमीज। बैठ जा। प्रधान, ई के हुए बहुत बोलत है। हमको अरे यार, ये नहीं लइके गबोधर आए हैं, ये हमार थोड़ा खा दो। प्रधान जी, ये रहा, ये सार मारी थी। सौमा यक्के बात बोली था, चाहे तू रिसराव, चाहे मैं खुश रहा है। हम मैं और कुछ कहवे नाहीं पइहे है सब, समझे हो? अरे हाँ, जमींदार तो हो। हाँ, वकर कह दो, वकर हक दे दिए चुपाई मार के, वो भीख नाहीं ओका चाहिए। वकर जौन डांट उड़ के गवा है, उनके खेते में वो चुपाई मार के चले दे दिए, बस। अरे प्रधान, एक तो मारी ने ऊपर से दादागिरी बतुआ थी। लिया है। हाँ, सब झगड़ी घटना है, दादागिरी बतुआ। बात का है, थोड़ा हमार ओकर जमत है। अच्छा, अच्छा। एक मारा वो ज्यादा बोलत है। अब हाँ। देखो, हमसे जब इतना अकड़ के बतवाते, तो गउँवा में कितना झगड़ा लड़ाई कर लेते, का बताइए तुमसे। ए प्रधान जी, जल्दी करो यार। कमीना ज्यादा है। बहुत। ए प्रधान जी। रियलाइज यहाँ से है, हो जाएगा। का ना, जब तक प्रधानी हमरे लगा है, जब तक होगा, केहू कुछ नहीं। अरे प्रधान जी, वो एरिया सुनबो? का, अरे का सुनाए? का? जल्दी करवाओ, पिरात है डठवा भारी। भाई, ऊपर बैठ रहा है, बेना पिरात है। हाँ। ये जाए कहूँ लेट जा, और डठवा वठवा डठवा हम दवाई दीथे, जाओ, हम बुधई बोल दिए, जाओ। चलो ठीक है, जाओ। तुमका 1.5 महीने जाओ। जाओ। हाँ, जाओ। हाँ, ये चाहत रहन दिया, वो कैसे ना है? जाओ, जाओ, जा लेके जा, जा, जोर तोर हुए, जौन ते लाई ले जा। जा। हाँ।